चली भैया। हाँ, हो। कहाँ चल रहे? यार, ठंडी बहुत रहत जानता है, बाबू कहे हैं। कंडा अंडा चला। ओकरे कंडा उंडा बिल लेवा करा। सरपते कूच देखे ही हम। सरपतवा रोज तोड़े क्या है? हाँ। तले के लेके ना बाबू पेलबो करिहे। बहुत ठंडी में, बहुत ठंडी लागत है भैया जाने। कल टोपा टोपा लगाए ना यार, ठंडी लग जाए, अम्मा बहुत मरिहैं। भैया स्वेटर ले, ठंडा हो जाए, पहन ले, टेंशन ना ले। चला आवा चली फिर। आवा चली हो, कुछ बासे के, बसवा खुदवा कुल है दिन बड़ी काट ले भाई। बसवा तो ओकरे का पेलम ना। केकरे के? बोधई के। बोधई के पेलाइन क्या है भैया रे? बोधई यहाँ ना। क्यों ना दिखाते नहीं है? भैया तू का का बा, कुल्हरिया बहुत कही रहता हो। कुल्हरिया भैया मैं तुझे सही हो। ए भैया, ये कंडा मिला था भाई। हाँ, मिले? हाँ, हाँ। गाड़ी पे ले। आज संझे जुगाड़ हो जाए। कुल्हरिया बहुत दे दिया। कुल्हरिया लेबे, ले, ले, ले। हाँ। हमारा गिरे जात बा हो। भले, भले सारे। ए हो, तोरी सबसे ज्यादा बाबू बहुत पेलबे करे थे, कल ये एक पगुआ पी के आ रहे हैं, पेलत रहे। अबे! चल आगे सारे काज लेबे, अबे और बसवा को दो, बसवा को दो कहाँ करते? बोले तोहरा तो बड़ी हम काटब। अब तू जहाँ बसवारी रहे, वो काटब, पीछे काटब। इहो कंडा, इहो। ये कंडा। हमारे यहाँ। हम पाए, हम पाए, हम पाए, हम पाए। हमारा लकड़िया तोड़ दिया। ले ले, ले ले। टोपी ले ले, ले ले। अम्मा मारी है यार। ले ले, आओ, ले ले। हम दौलत आ तो सके। का हो? का करे कचरे? का करे चूर चूर करे? का करे चूर चूर करे? चूर चूर करे, हम पहले देखे। पहले हम देखे। पहले पेला। ई तो पहले पेला। हम पहले देखे रहे ना। पहले हम देखे चूर, तब तो ऐसे चूर चूर कह दे। हमारे भैया को मारता। हमारे भाई, हमारे भाई। नहीं, नहीं, नहीं। ले। ले ले। अच्छा, ले ले। ये जो ना, कंडा देखे बे। ई खेत जाता है। ठीक है यार। ई, औ खो हमसे ना मतलब है। गोरवा हम देखे रहे कंडवा। बताओ। मार के मुंह मार दे बच्चों का। कहाँ बे झगड़वा करते हैं यहाँ पर सब बे? हाँ यार भैया। काहे बरे झगड़वा? पता नहीं। एक ही गाँव का, एक ही गाँव, एक ही घर, एक और दवा। का करे झगड़वा? यहाँ पे कमल भैया का। हाँ। ए, चुप करा भैया। का भैया? चुप, चुप। ओ, माला। का करे झगड़ा कैले आपस में यार? हाँ यार। हाँ, सही बात है। आए रहे साथे। झगड़ा इहे करे। हाँ। बोरी एको भरे ना। एको बोरी ना। अब बाबू के लिए घरे बहुत। हाँ। काहे बन झगड़ा? अब तुम झगड़ा कर चला सोता है नी। हाँ। बसवा खुटवा। हाँ। काट के घरे ले चल, काट ले। अपमादी करत है। ए, अपमादी ए, करीबा रहा है बेटा रे। ए, का करबा? एक कर गया हूँ। चुप। एका समझा ले। चल भैया, चुप हो जा, चुप हो जा। मार के चुप हो जा। चुप हो जा, मफलवा गांड में मार देता है। और अंगौ चुप। पहिने ही, पहिने। पागला यहाँ कहाँ था भाई, भाई? ये लो चुप रहो। ई संतापी ना दा। संताप चढ़िया चाम दे दे। हाँ। ऐसा करा? हाँ। हाँ, बतावा। हाँ। पकड़िए कुल जाता है यार, पकड़िए बनबू। ऐसा करा? हाँ। चला। वैसे अपने खेतवा चली। हाँ। वैसे जौन है खेतवा देख लीन जाए। हाँ। तोरे बाबू हमका कहे रहे, कहे बेटवा जाया। हाँ। देखा बकरी छेड़ी न परी होय। हाँ। आवा देख ली बताई। खोद ली जाए। खोद लिया, खोद लिया, ए, चल। रुक, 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 रुक। रुक। का बुआ? हड़बड़वा देत। का हड़बड़वा देत ही, देखा ही। हाँ यार। यही सब नाश करे हैं अपन खेतवा। खेतवा में ट्रैक्टरवा की लिखिए देख रहा है। इन्हें जो तेल की जाती ना, अब पियरवा कच्चा कच्चा पैरा और ढोया सारा नाश कर दिया बाबू, बहुत बिगड़ा था। ई लालक ट्रैक्टर लागत है। हाँ, ई लालक ट्रैक्टर रहा लागत है। दे, हियाँ जो रहा है, बैरी कांटा लाग धइ दे, 20 टायरवा पंचर हो जाए। का रे, लालक ट्रैक्टर गा है, हाँ। मानत बाटी। हाँ। ई बतावा, बैरी कांटा पंचर होई ससुर? ना होए? अरे भैंस, भैंस से टायर रहा तो भैंस यहीं लोटी है, तबो ना पंचर होए, ठीक है? यहीं बिछा दे वैसे। का हिम लोटिए का सारे? लाला ऐसे लोटत जइहें तो उनके पकड़ के ले कटवा जगह। ना ससुर, का लाला लोटत की जइहें यहीं में? लोटत जइहें तब पकड़े। फिर तै उल्टा बोलत बाटे। चल। चल, तोहके घरे बताई, चल। बाबू के बता दे, हाँ, लाले वाला ट्रैक्टर रहन, चला। हाँ, चला, बताई ससुर। आ सुकलो के बता दे, सुकलो के ट्रैक्टर अब जात खेत हाँ, हाँ, बताई दे, अब जौन ई कटवा पंचर करवाता है। हाँ, जल्दी। पंचर करवाता। रुका, रुक। चला, अबे ढेर काम करे के है। चला। No, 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 no. अबे, यो। चाचा, छोड़ दे। अरे चाचा, छोड़ दे मेरे भैया, अरे बस कर, तो सारा। छोड़ दे चाचा, गलती हो गई। अब हम तो कसम ए, छोड़ दे, छोड़ दे। अब ना करबे चाचा। गलती हो गई। आज के बाद में नहीं करूंगा। बताओ। ए चाचा, छोड़ दे। छोड़ दे चाचा। ए चाचा, छोड़ दे। गलती ना हो, छोड़ दे। अब ना करबे? नहीं, हाँ? नहीं, नहीं, ना करबे। चलो अच्छा, भाग, भाग, जल्दी से भाग। ये रे, जोने खेते नहीं दोबारा सारा दिखाया जी। जोने खेते नहीं, जोने खेते नहीं, भाग। मार पड़े। हाँ, चाचा, ठीक है।